लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। अरे विपिन, ओ विपिन, आवा बेटवा, कहाँ गया हो? घरा में कौनो जने यहाँ? सारे घूमे से छुट्टी ना पाइए। बाप रे। कौन है रे? बाप रे। सारा दिन आज काम ढूंढत ढूंढत, काम ढूंढत ढूंढत तो हम थक गए सारा जौन है, लेकिन एको मनई काम हमका देहे नहीं जौन है। कहाँ से लाई इनका कमाए के खवाई, का खवाई भगवान, पता नहीं। एक तो सारे सुनतो नहीं। अरे बेटवा लावा यार, बहुत जोर भूख प्यास लगी है, कुछ ला के देब्या? आवा जल्दी निकर के यार। अरे बेटवा लावा यार, आज तो त्योहार के दिन आय, तोहरे अम्मा पूड़ी सब्जी बनाए होइहैं, जल्दी लेके आवा। सुनात नहीं ना का बे? सारे मर गा है सारे, लागत है उछिन होइ गा है सारे। का बा बाबूजी, साँड़ की तरह अल्लात है दुअरवा पे? अरे सारे, साँड़ की तरह नहीं चिल्लात है ससुर चोर, हियाँ आओ। का लेके आए बाबूजी, कुछ लेके आए का सब्जी वब्जी? सब्जी उब्जी कुछ नहीं मिली आज, बोहनी नहीं भैया, बहुत जोर भूख प्यास लाग गया है, जल्दी। देखे नहीं तोरे हार्ट अटैक आई जाबे मार। अरे जल्दी जाओ, तोहार महतारी बनाए हो, जा ले आवा, जौन पूड़ी सब्जी कुछ खवावा यार, बहुत जोर भूख लाग गया बेटवा। देखा बाबूजी, तू खेते में काम वाम नहीं करते, अम्मा वही रोटी चटनी बूक के बनाए रखे आ, ओका कहा ला के दे दी, खाए ल्या। अरे लुआठे जा सारे, कहे तू तोहार महतारी सारे, हियाँ आ बे। हाँ। कल बे तोर महतारी सारे घर में बनाए बनाए अच्छा अच्छा चापत हा, और हमरे दाई जब हम घर पहुंची थी, तू सारे हमका चटनी बतावत हा कि तुम बप्पा चटनी बची है बाप से। अम्मा पूड़ी सब्जी नहीं बनाए रही। अम्मा तब का तू गोबर खात रहा का तू जने घरा में? अम्मा कहत रही कि बेटवा तोहार बाप ज्यादा मेहनत ओहनत नहीं करते ने, उनका रोटी चटनी बूक के खवावा बस। तो हमका रोटी चटनी खाओ भैया? हाँ, तू का माने क्या कुछ कमाता धमाता नहीं, इतना दिन सो गया मैं इनका मारा। ए बेटा, बतावा। सुबेरे से गए रहे, एठू अगुवाई करावे गए रहे, हम कहें जौन आए 10-15 हजार लहा ले, लेकिन अगुवाइयो का करी, लड़का लड़की जौन आज लड़किया जानत हा? हाँ। लड़किया सारी छिनार रही से। आप कहाँ के ज्ञानी लड़कवा बाबा? सार पता नहीं कैसे जान गवा, रिश्तवा टूट गवा जौन है, नहीं तो 5000 रुपया तो कमाई लेइत आज। आज मुर्गा उर्गा तू सुने के ला दी, मुर्गा के पार्टी करता चाप के, लेकिन का बताई, सब गड़बड़ाई गवा। तू दलाल बाप हा। अरे तो तबे तोहार कमवा ही नहीं हो, तू का एबरे बेटवा तोहार रोटी चटनी तू का खवाई बनाए के। अरे तो दलाली तो दुनिया करत क्या का, हम ही नोहे नोखे का, तू जा यार, कुछ घरे में हो, जल्दी लावा, नहीं बहुत जोर भूख लाग गया यार। अरे बाबूजी, अम्मा वही चटनी रोटी बनाए, वही खाए, कौनी तरह अबे काम चलाओ। अरे बाप। सड़ी के वही चटनी रोटी खाबे तो भाई। अरे बाबू। मेरे चप्पल है कि मैं हम शुद्ध कह दिया सारे चोर जौन है, चटनी रोटी तोहार बाप खाइए ससुर। का हम पूड़ी बनाए के लाई तोरे काती रउर का बताई, जनो गोड़ हाथ ना होए, मशीन है हम। जा। देख लिया, तोरे मरे सारे हम पूड़ी तरही ओरही ना करबै, तू मर जाबे ना, तरही ओरही ना करबै, कौनो काम नेवता को ना को, आपका मार। अरे सारे, तू जिंदा नहीं खवावा था, तो हमरे मरे बाद हमार तरही करा जाए, उछिन हो जा। अगर यही बात रही ना, घर दुआर पूरा हम बेच के चला जाब सारे, जब ना तू सारे ई बता, हमरे साथे, हमरे खातिर त का करे यहाँ से कि अपने बेटवा का साइकिल बनवाए, तब वो का चलावा थे, मेला आया, मेला खातिर पैसा नहीं देते, चुप सारे। कहाँ बनाए खवाई हम? बस चुप, चुप रह बे साले। तू इतना तोहार महतारी है, तू अंदरे अंदर बनाए बनाए नीक नीक खाता, अब बाप आवा तो ओका सूखा रोटी खावे। सारे कल के डेट में हम सब जाए के दूसरे के नाम, अनाथ बच्चन के नाम पूरी जमीन आपन दई के हम भाग जाब, साधु बन जाब। तू सारे, तू हमार का तरही करबे? तू सारे दलाल दूसरे की दुकाने पे जा, कहूँ चाउमीन, कहीं समोसा, कहीं चाय पी, कहीं पेट भर के आई है। कई बात दलाल बोले। अब तो दलाल हम ना कहा, ना कहा बाबूजी, अब ना बोला। सारे छोड़। भाग यहाँ से। भाग, भाग, भाग यहाँ से। चटनी ना तो कट बगिया टट्टी ला खवाओ हम। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप। ये सारे कहा था मरे बात रहू न करब तो। अरे बाप रे, जब जिंदा ही ससुर कौनो सुख नहीं ना, तो मरे के बाद ससुर में कहाँ खाए हुए? भाड़ में जाए तू, तोहार तरहियो चली जाए सारे चोर। जा उछिन होइ जा, कल की डेट में जाते पूरी जमीन बेच दो, गहना बेच दो, चप्पल तक बेच दो सारे, चप्पलो न छोड़ब घरे मा। सब बेच के ना भाग गए तो हम अपने बाप के पैदा ना भाई। अरे हे विपिन के माई, तुहूँ मर गया का? अरे मेहरारू वही हमार की सौतेली होई गई तू हमार। मेहरुओ से महंगाई गए, का बताई, मेहरुआ ऐसी मिल गया कुकाला, हरजाई मेहरारू हमका मिली, हरजाई। कब है? हाँ बाबूजी। अरे, खैंचहा, तू कहाँ जात हा? हम मुर्गा लावे जाइत है। मुर्गा लावे जात हा? अब का? सारे कहे भाई खाना, घरे में कुछ होए ससुर जा ले आवा, खाना पीना खाई, बहुत जोर भूख लागे। अब मुर्गा जात हा त्योहार के दिन ले आवे तू। त्योहार के दिन जब कुछ नहीं लात का बनाई? हम लौंडा लफाड़ी है। हाँ। हम सब्जी भात नहीं खाई, मुर्गा खाई थी। मुर्गा खाबे? अब का? मुर्गा तरा देखातो आ सारे बंदरा क तरा, जा मुर्गा ले आवा। पैसा वैसा ले आ कि मुर्गे जाता हिलाए के ले आवे। का लउबे मुर्गवा, कैसे लउबे? तोहर बाप धरे हम दुकान खोले हैं। यार, पैसवा भूल गई ना, लेकिन तू ही तो देबे पैसवा। बात बहुत सड़ी के जौन है। आज के बाद पैसा पैसा के नाम ले तो मरे जूतन के बाहर भी ले तो सारे चोर नहीं तो। पैसा दे दे चुपचाप, हम जाई मुर्गा लेके आई, नहीं तो कब हम जूते जूता तोहर बाहर बना दे बाप। बाप के बाहर बना देबे। अरे वह तोहर हम अरे बाप रे, बाप का क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। भैया। आवा सारे घोर चोत, आवा सारे घोर चोत, मारब सारे अंग भंग होई जावे, मारब फैचा जावे सारे, बाप का सारे अगर जौन है, मुर्गा खइहैं सारे चोर जौन है, सब्जी तो वाँट नहीं पावत, यह मुर्गा खाए जात है ससुर चोर। आवा सारे, आज हम एक एक जौन है पिटना से ना पीटी तो हमहू अपने बाप के पैदा ना भए ब्रजलाल के। आवा सारे। अभी मजा आएगा ना भिड़ू। आवा गजू, आवा विपिन के माई अगर आ गई ना, तो उनका यही से पेलब हम, इतना मारब जौन है, इतना मारब जौन है, फाट जइहैं आज। वही हमार मेहररुआ सबका बिगाड़ के रखे, आवे दे सारी चोर का। रुको जरा। घर में की अंडा देत यहाँ तू, जितना देत हो। हे भगवान, मेहरारू, संतान, सब, अरे पूरी दुनिया बेकार ही है। साली चोर तो का करी, लेकिन भैया छोड़ब तो ना आज हम। यही बात से न मारे तो बलवाना के नाती ना ही हम। कौन है रे? अरे विपिन के माई, घरा से निकलबू की अंडा देत यहो। अरे बाप रे, मेहररुआ कुकाला मिल गए हमका, हर जाई हम मेहररुआ हमका लागत है। का हुआ, तू गरमात हा? आय? तू काहे गरमात हा? अरे गरमाई ना तो का करी बतावा, पेट में हमरे यहाँ आग लाग जाए तो हम गरमाई ना तो का करी बतावा? तो असने चली आरती उतारी, पूजा करी सब जने का, कोई घरा का है? भले तो आग लाग गया है। आय? भले आग लाग गया है। तू हमार मेहरारू होई के जौन है, काबू का गया, आग लाग गया है, भले आग लाग गया है। अरे मनसेधू हुआँ से आया है, मेहनत करके आया है, तो पूछू नहीं कि एक लोटा पानी लेते होती, चली आई छूछे यहाँ ऐसे हिलावा तो चली आई हो। हम आ गए हैं, तुका ठंडवाए देबे। अरे हम लोग ठंडवावे आवत। तू का ठंडवा देबू यार, तू तो हमका जब से शादी करती है तब से तू हमका ठंडवाते है, इतना ठंडवा दे, इतना ठंडवा दे यार, तो आ लौंडो ठंडाए गए और तू ठंडाए गए। और जौन है जानत ही है? हाँ। आज राम दिनवा के लड़का के अगुवाई करावे के रहे। हाँ। तब का, एक लड़किया तो सुंदर रही सी, सोचे कि 5-6 हजार रुपया जौन है अगुवाई में पा जावे, लेकिन लड़किया छिनार रही जौन है, कोनो लड़का से पहले सेट रही तो भाग गए जौन है, तो अगुवाई हमार टूट गए, और टूट गए जौन है तो साला पैसा कहाँ मिला? आज 1 रुपया बोहनी नहीं भाई। हाँ। अब भूख बहुत जोर लाग गया है। तो बोहनी नहीं करा क्या, तुका खाना न मिली? पैसे नहीं लाए तो कहे खाना दे। अरे तू मेहरारू आई कि कुलछनी है हो? रावण के तू पतोहू आई का रावण का है? और का? अरे बाप रे, तो वही देखत यहाँ राम बास, हम का भेज जाओ, देखत यहाँ तू का मर बे, तेरे औकात नहीं हमका हाथ छुआ। देखत यहाँ पाउडर, लाली, स्नो, गाल पालिश मारे है, लेकिन मनसेधू का ध्यान नहीं देती है खौरही। मन तो कहत है कि यदि धै के चाप दी ही मोहना में फाट जाए, लेकिन का बताई मेहरारू आए। जानत यहाँ? हाँ। जा कुछ मंगाए दे, नहीं तो भूखन मर जाब यार, बहुत जोर भूख लाग गया है। तू तो हमार प्राण प्यारी है, तू जान से प्यारी है हमका। ठीक है, जाते हैं लाओ। अरे विपिन आवा हो। अरे यौबिया के घरा में मर गया यार, खनवा यार, तोहार लौंडवा को सुनते नहीं, आवा सारे, आवे तो सारे का। भाई आवत तो आए बटुरे बटुरे। ले बाबूजी, आई का पियला, अम्मा एका बनाए रही, लहसुन, मिर्चा, रोटी दई दे, कहीं बाबूजी से दे, खा ले। मनावा मार चलता है, खा लेता नहीं, सारे बुढ़ापा में जावे, मर सिकुड़ के ठंडी में। हमार राज चलता है, खाए ला नहीं, मर जाबे भूखन सारे चोर। देखा था, बोले का अकिल नहीं ना, सारे का सभ्यता नहीं सिखाए, कहा था, खाए ले, हमार राज चलता है, ले आवा सारे। मनावा तुका लहसुन मिर्चा दे दी, नहीं जैसे ना धरे के मर जाता बिना खाए भी। अरे बाप रे, कहाँ सिखाए सारे को, कहाँ सिखावत क्या घर में बैठ के बहन पेला? तू नहीं सिखाए पाते, हम कितना हमरे अम्मा के मारा जी, तू हमरे अम्मा महीन का सिखाई कि बेटवा है, बाप को बने खाना ना दे, कमा के दे, जरा ना दी, 1 रुपया नहीं लावा। जा, कलयुग लागा, जा बेटवा पानी लावा, लावा ही सूखा रूखा खाए ले, जा पानी लेके आवा। पानी नहीं बाबूजी की दारू। चोर सारे नहीं तो पानी लेके आओ। दारू पीबे का बाबूजी? दारू नहीं तो दुआर पियब सारे चोर नहीं तो। ले देखत यह काला, या भैया, देख लिया, लहसुन लाए हैं, खड़ा है, मिर्चा खड़ा है, एक ठो रोटी लाए हैं। बतावा, इतना खाए के कहूँ हम जिंदा रहब? चले के 5 साल तो चलब, हम साला पाँचो दिन ना चलब, मर जाब पहिले। हम मनावत यहाँ तुसने कि हम मर जाई। ए, सुना, जानत यहाँ? हाँ। ई रोटिया तू अगर हमका तोड़ के अपने हथवा से खवा देतिउ, तो हमारो कलेजा ठंडा पड़ जात यार। हम ना खवउबे। ले खवाए दे अपने हथवा से, तो हमरे जौन है पच जाए, नहीं तो पची ना हमरे। लावा खवाए दी, नहीं दुनिया समाज में नहीं हमका थूकी, लावा खवाए दी। एक बात बताई का? हाँ। कि तोहरा जैसन सुंदर दुलहिन कहवा पाइब हो, अरे अपने बाबू के पतोह करेजा तोहके बनाइब हो। गानो गाइ लिया था का? अरे तो गाना तो हमार बापे गाना गावत रहा, तो हम तो गाना गउबे करब। खवाए दे, नहीं तो मर जाए भूखा। खवावा। चला ठीक है, एक बात बताई? हाँ। हमरे खातिर झुमका हार ओर लाया कि नहीं? यार का बताई, 8-10 दिन होइ गए, 1 रुपया कमाए नहीं चला। तुका झुमका हार कहाँ से बनवाए पाउब यार, जौन है तू सब, अरे मेहरारू है कि जौन है सब वही सोना चांदी मरी जात यार। कहत ही खाना खवाते तो खाना नहीं खवावत या, कहत यार झुमका लाए आ, हार लाए आ। पहले यहाँ पेटे में हमरे आग लाग गया, आग, चूहा लात हाँ ऐसे, ऐसे, ऐसे। सोचा था कौन तरह खनवा खवावा। ना, ना खवाओ। जब हमारा भूखा ना घर, खाना वाना कुछ ना खवाओ। घर हे भगवान, कैसे मेहरारू दिया, मैं का खनवा ना खवाओ, ना खाना खवाओ? नहीं। अरे तो रुका, तोहार इलाज हमरे पास देखा जाए यार, राम बास। अब ऐसा चपाई चापब ना कि तोहार सात पुष्ट याद रखी। हमार मेहरारू, हमार बिल्ली हमहीं से म्याऊ, हमार मेहरारू हमहीं का खाना ना दी, ऐसे होइ नहीं सकत। साली एक सतयुग मा सती अनसुईया मेहरारू रही ही, जौन अपने मनसेधू का जियावे खातिर का यमराज से लड़ गई, यमराज से। तू साली कुलछनी है का? या जौन ना कलयुग मा हमका खाना नहीं पूछत, या कहत या झुमका लाए हा, हार लाए हा। ले बाबा जी के ठेंगा लाई दिया। तू का आज के पेलाई पेलम ना, खाना ना खोबे? नहीं, ना खवाओ। ना खोबे? नहीं। आई पेला भाई साहब, पेला, पेला, तोहार मुंह खून डाब जाओ ना। अगुआ साला कमी। हमका कैसे हमका खाना ना खोबू? ए बाबूजी! का बाबे? अम्मा से कहीं लड़ा था? अरे बाबूजी! तू रोज रोज सबका मारा था। साले खाना ना देता, पानी ना देता, तू साले छोड़ दो ना, अगवा ले आ सारे। तू रोज रोज सबको मारते ना। अरे हम अपने बाप को पैदा ना भाया करेंगे, दोनों मिलकर पेल लटाए तो। चला अच्छा, अपने पेटवा छोड़ा, तो कहाँ से टाइम से टाइम खाना देवे जने तो बना दे फूल के गुब्बारा। हाँ, तो हमका समय से खाना देबू तो हम केहू जने के ना मारब, हमहू खुशी खुशी रहब। खाना हमका समय से, तू साले का देखा, मैं बाँस चाप देब सारे। हाँ, तुझे मारे, भाग जा। साले खाना तू कदी। ना पढ़े ना लिखे के। तोका जौन है ना, बता देत है तुका, मेहरारू नसीब ना होई, रड़ुआ ना रहे, जौन है, तो हमहू अपने इनका कहिए शुक्र मनावे, घरे में रहता है, नहीं तो इनका बहिजाए देब घर से। तो हाँ, तोहरे चक्कर में छोड़ देत ही, नहीं इनका महीना, महीना में पेला भी इनका महीना मूड़ फाड़ दे। हमारा पे। जात ही माजे। तू कहत या नहीं, वही जाते घर दुआर बेच के भाग जा साले। निकाल, निकाल। हम बना खवा लेब इनका, जा तू भागा। जा सारे खवा लिया। जा। ए, ई बतावा हो। हाँ। ई बतावा पतरका, खवाए खवाए के तुका जौन है भैंस कइ देहे, मोटवाए देहे, तब तो कहे राजा हमका खूब खवाओ, इतना खवाए दे कि हम बुढ़ाए गए, हमार दाढ़ी पाक गए, तुका खवावत खवावत। आ तू, तोहार बेटवा मिलके हमका चापत यहाँ रात दिन, खाना बिना मार डावत यहाँ, कालुआर कई साल चला। अरे इनके बात मनावा।